कुरिया में रहत है, के महल में रहत है, ओका हम सब देखत है। बतावा, पन्नी डाल के रहत है, और तू इनके कॉलोनी नहीं पास करे यहाँ, तू जे महल में रहत है, ओका चार चार कमरा कॉलोनी दे जाएगा क्या? ऐसे काम हो चाहिए? अरे देहे ही भैया कॉलोनी, इनका सब के पिताजी के देहे, इनके सबके कॉलोनी देहे, ये लोग दिखावे खातिर कॉलोनी लेत यहाँ। जेकर पक्का घर रहत ओकर कॉलोनी नहीं मिलता है। आज कॉलोनी आ गया है यार सबके। अब चली आज जौन है का कॉलोनी भराई दी फार्म। फोन आवत रहत पता नहीं कितना। हेलो, हाँ भैया, चला ठीक है, हम देख ले गौना के। अब आज कॉलोनी के भराई देते, फार्म आ गया है। हाँ, चला ठीक है, घर गाँव में सूचना देहे यही, अब आ जाए तो काम होई फिर। ठीक है। प्रधान जी, राम राम। राम राम भैया, राम राम। और? और सब बढ़िया है प्रधान जी, सुने कॉलोनी भराती है। हाँ, कॉलोनी आज 15 दिन हो गया, नहीं कहाँ रहा अब तक? अरे प्रधान जी, ध्यान बिसर गवा, हम कहे भराई लेबै। तो यार, ये बतावा, तो अपने गौना सब बताया है ना? हाँ प्रधान जी, सबको बताए है। चला ठीक है, तोहार काम हो जाई। अच्छा बतावा, गाँव वाले सब खुश हैं कि नहीं? हाँ, हाँ, सब प्रधान जी खुश हैं। चला ठीक है, ले फिर जौन है पैसा है, आधार कार्ड, फोटो, समझा भैया? हाँ प्रधान। और लिया के जमा कर दिया। हाँ। और ओकरे बाद का कहते हैं, गाँव वाले सब सहेज दिया। हाँ। चला ठीक है, तोहार नाम लिखा है, सही कह देते हैं। और 15 मिला और अभी आया नहीं काम? नहीं प्रधान जी, आवत हाँ, पिछवा हम अगवा चला, वो लोग पीछे आवत हैं। चला ठीक है, और ठीक है? हाँ प्रधान जी, सब बढ़िया है। चला ठीक है, तो ये बतावा। हाँ प्रधान जी। गाँव के और कोनो दिक्कत? नहीं प्रधान जी, वो कहीं नाली वाली की दिक्कत है, ओका ध्यान दे ले बस। चला ठीक है, बात भई है, बहुत जल्दी काम होई। ले प्रधान जी, देखा हमारा। लंका देवी, केकरे घर के हू? केकर नाम बताई? अरे, चाहे जेके बतावा। बुढ़ऊ के बताई कि अपने आदमी के? अरे, चाहे आदमी के बतावा, चाहे बुढ़ऊ के बतावा। अब आदमी के नाम तो लेब ना, लेकिन तोहरे रंग रूप के तरह हैं, तोहरे जैसे। इस कैसे हैं? हाँ, जैसे तोहरे रंग है, इस तरह हैं। मतलब कल्लू। हमका कल्लू कहा था? कल्लू कहा नहीं, मने वही रंग के। फालतू के नाम ना बतावा, अपने बुढ़ऊ के नाम बतावा। हमरे बुढ़ऊ के नाम है चिथरू। अच्छा, चिथरू के पतोह हुआ बा? हाँ, नहीं पतोह हुआ है। चिथरू के तो कॉलोनी वाली दे दे यही। अरे तो उनका देहे आउन रहा थी, हमका तो अलग कर दे, हम तो मड़ही में रही थी। कॉलोनिया खातिर के नहीं सब अलग हो गया है का हो? लागत है यार, जब कॉलोनी आ गए तो अलगा ही गया है। अरे यार, डबल डबल चूल्हा जलता है। ये बनाया है, कॉलोनी मिल जाए बहाने से। चिथरू जानत नहीं कि 2000 रुपया लागी। काहे के 2000 रुपया लागी? अरे ऊपर तक पैसा दे के पड़ा था। ऊपर तक काहे के पैसा लागत है? हमारे कॉलोनी फार्म भरा। नहीं तो कॉलोनी जो ना है, बताओ तो पैसा लागी, 2000 रुपया लागी, पूरा पैसा दे पड़ा। 2000 पैसा ना दे। अरे सबको पैसा दे के पड़ा था। नहीं, ऊपर के नहीं लगता है, का कहती हमारे का भरा फार्म कॉलोनी। नहीं तो ना भरा जाए, फिर ले आपन ले जा। चला ठीक है, हम जाते हैं सिंगरेटरी तक, शिकायत तो है पहुँचउबे। चला ठीक है, जा। देखा था, वो बतावा, दो दो तीन तीन ठो चूल्हा वो करके अलग हो, जिनका कॉलोनी हम दे देई। का करबे भाई, जानता है, लहावत है उ का। अब ओटे खातिर जाए, बहुत बताइए, ऐसे नहीं होस। हाँ। अब इनका गाँव में कितना कॉलोनी दे गया है? जानता है, इनके खेत लेके बहुत ज्यादा बंटवा है ना, तो उनके लेके उ करे के पड़ा था। चिथरू जानता बहुत बड़ा होशियार है। तो प्रधान जी हमारे भर गए हो, कॉलोनी उलोनी भर गए, शादी ब्याह करी, मड़ही में रहा कहीं। तोहरे भैया तो कॉलोनी मिल गई है। अरे तो भैया से क्या मतलब, हमारा क्या कि अरे तोहरे बियाह शादी हो जाए, कॉलोनी मिल जाए, परेशान ना हो। घर दुआर मिल जाता, पहले घर दुआर बने तब बियाह शादी होई कि ऐसे होई? अच्छा, पहले बियाह ना करबे, पहले कॉलोनी ले लेबे तो घर बनवाओगे, बियाह करबे। चला ठीक है। और बाकी बढ़िया है? हाँ, सब तो है, आज है, और बताए दे दो चार लोग के जेके होई, कॉलोनी भराई देते ही। बता दे। हाँ। चला ठीक है, लाही व्यवस्था कर दे, फोटो लिया के जमा कर दे, ठीक है? ठीक है। अब सबको बताए दे, हाँ। ठीक है। जेके जेके कॉलोनी जमा आई, जब भर देते ही, दस्तखत कर दे तो कॉलोनी आई जाई। कैसे प्रधान जी? हाँ भैया। और ठीक है? और सब अरे जय राम भैया, जय राम। सुने कॉलोनी भरता है? हाँ, कॉलोनी। उनका अपना निकाल। दोपहरवा के। अच्छा, अच्छा। ला प्रधान जी, हमारी सब लिया बाटे, हमार भर दे फार्म। जल्दी से करे अबकी हमार। का हो, तोहका त कॉलोनी दे चुका ही। अरे तो अब दे चुका है तो हमहू के खियाउर दे देना, हमरे नाती पोता है। पतोहिया काहे भगाए दे यहाँ? अरे कहाँ भगाए, यही अब अलग होइ गए तो का करी, अब सब आ रही का पतोहिया हमार? अरे यार, वो कॉलोनी खातिर का आए रहे, तुहू चला आई यहाँ। तो दिहा उनका कि नाही? उनहू कॉलोनी दे, तुहू के कॉलोनी ना मिली। ई काहे? अरे यार, जांच होई, पकड़ा जाबे कि नहीं मिले, बतावा, कई के कॉलोनी तोका देहे यही। मतलब हमका ना मिली? नाही, तोका कॉलोनी ना मिली, दू कॉलोनी दे चुका ही। चला ठीक है, चलत ही जा, फिर कौन मतलब है तोका प्रधान बनाए, कौनो मतलब निकला, जब गांव समाज के कौनो संकट है नहीं सुन सकता, तो बेकार है, अबकी बार तोका जितौबे न करब। यार, ये बहुनो आ। कहा थे कि भराई दी, नहीं तो वोटवा कम हो जाई यार अपन। प्रधान जी, हमरो कॉलोनी भरे का है। केकरे घर के आदमी है? अरे, बहुत अच्छा आदमी है, इनका भर जा। इनके घर दुआर नहीं है? नहीं है, इनके घर दुआर। नहीं, कुछ नहीं है। बहुत गरीब आदमी है। चला, ठीक है। रोज खाए पकावे वाले हैं आदमी। इनके लोग के जानता बहुत इनके होता है, इनके पाँच छह होता है ना होगा। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। चला, ठीक है, भर उठे, जो जाँच है सेक्रेटरी। हो गया, आपका हो गया। आपके हो गया है। जाते हम अपने घरे बतउबे, हमका भगाई देहेन। अब वोट मांगे अइहें तो इनका बतउबे। का दीदी, कहाँ जात रही? कॉलोनी भरावे। हम गए रहे, हमका भगाई देहेन, हमार नहीं भरे। भर लेहेन। हमार भरे नहीं, भगाई देहेन, हम जाते अपने घरे। कॉलोनी आए बा, भराई ला, हमार भर देहेन। हमार नहीं भरे। नहीं भराई ला। बतावा, तो दिखाता ही नहीं है। डायरी निकाली तो बताइए वहीं। अरे, सेक्रेटरी साहब आई है। आओ सेक्रेटरी साहब। आओ, बढ़िया है, कैसे प्रधान जी? प्रधान ठीक है। सब बढ़िया बा? हाँ, सब बढ़िया है। चला ठीक। ई बतावा, लंका देवी के तोहरे तरफ कंप्लेन आए बा कि तू उनका कॉलोनी नहीं देत बाटा। लंका देवी? हाँ, देखा यार। देखी। या देखा, रजिस्टर में नाम आया है, लंका देवी। हाँ। उनका कॉलोनी अरे भैया, उनका कॉलोनी देहे ही, चला देखाई का कहथिन। चला मिलवावा। चला, दू दू तल्ला देहे यही कॉलोनी तबो। चला देखावा कहाँ है उनके घर, बुलावा उनका। बुलावा के पड़ी। जल्दी चला, नहीं तोहार कंप्लेन बा। चिथरू काका। हाँ। आओ। बैठा। ई बतावा, चिथरू नाम है तोहार? हाँ। लंका देवी तोहरे पतोहू है? हाँ। तो कॉलोनी फार्म भरवा देने प्रधान, कॉलोनी नहीं। कहाँ है तोहार पतोहू? घरवा हुआइन बाटेन। ऊ वाला घर है? हाँ, उहे वाला। चला ठीक है, चला प्रधान, उनका मिलवावा घरे उनके। जाइए घरे का यार? हाँ। चला यार, दिखाई। तू क्यों को दिहे कॉलोनी नहीं है, ये बिना यार सबका कंप्लेन आवता, अगर ऐसे कंप्लेन आए तो सस्पेंड कर दे तोहका, प्रधानी में छुट्टी पाई जाबे यार। ए लंका देवी। हाँ प्रधान जी। सुनत है हमरे नाम एप्लीकेशन डाल दे यहाँ। हाँ, जब हमार कॉलोनी ना पास करबा तो हम डाल देबे एप्लीकेशन। हम लोग वही बोले रहे। ये तो देखा, बतावा। अरे का बताई का, हमका देखात नहीं बा। कुरिया में रहत है, के महल में रहत है, ओका हम सब देखत है। बतावा, पन्नी डाल के रहत है, और तू इनके कॉलोनी नहीं पास करे रहा, तू जे महल में रहत है, ओका चार चार कमरा कॉलोनी दे जाए बाटा। ऐसे काम हो चाहिए? अरे देहे ही भैया कॉलोनी, इनका सब के पिताजी के देहे, इनके सबके कॉलोनी देहे, ये लोग दिखावे खातिर कॉलोनी लेत यहाँ। जेकर पक्का घर रहत ओकर कॉलोनी नहीं मिलता है। चला दिखाई, चला दिखाई, चला। चला दिखावा के चला दिखाई। पक्का वाले कॉलोनी हाँ, सब। बतावा, इनके इस तरह घर है, तू कॉलोनी नहीं दे, हमकी बतावा का नफर नफर। चला दिखावा के के कॉलोनी दे, हाँ ये। अरे सेक्रेटरी साहब, मेहरारू लखरही है यार, ओका बतावा तहाँ सब जौन है। चला तो हम लखरही है, काहे चला दिखाई देते हैं ना। चला। देखा पहले वो वाला मकान देखा था? ई वाला ना? हाँ, देखा। हाँ, तो ई तो देखा। अरे फंसाई पाए, यहाँ ये लंका देवी है तो एकदम। बोलवावा यार प्रधान। अरे यार फंसाई पाए, यहाँ क्या बताइए। चलो ठीक है, चला बुलावा तनी। लिया आओ जल्दी। अबे मोटू, मोटू। अब ऐसे गोहरावत हैं, जैसे आवाजे नहीं निकलत है। अरे वो कहाँ जल्दी कहाँ चला गा है? अरे जल्दी गोहरावा यार, हमहू के जाए का। ए मोटू, आवा हो मोटू। अरे जल्दी बुलावा यार। अरे बुलाए तो आवत तो हाँ यार। गला जना बैठ गा। नमस्कार, नमस्कार। हाँ। ई मकान केकै है? मकान हमारा। अरे यार, तोहार कि तोहरे भाई के है? नहीं यार, हमारा की। अरे यार, ई तोहार मकान तोहरे भाई के आते। अरे यार, ऐसे ना करे यार, नहीं कि ऐसे दूसरे नाम करो तो हम हाथ मीच के रह जाबे। ऐसे थोड़ी है, वो हमारा मकान है यार, पक्का बना है पूरा की। देखा सेक्रेटरी साहब, इनके भाई के मकान आते ही है। नहीं यार, हमारा की। अरे अब जब वो कहत बा कि मकान हमारा, तो ओकरे भाई के कैसे कहत है? ऐसे करबा प्रधान जी तो हमार चला जी, हम कहाँ रह यार? ऐसे काम करबे? पहले एके सुना प्रधान। हाँ, बोला। तुम्हारे पूरे गांव में भ्रष्टाचार मचाए दे बाटा। जेका कॉलोनी जे एकरे घर दुआर न रहा, कुरिया मढ़ई में रहा, ओका कॉलोनी दे चाहे कि जेकरे चार तल्ला मकान रहा, ओका कॉलोनी दे चाहे। मारे पूरा एकदम भ्रष्टाचार मचाए के रख दे बाटा। प्रधानी के नाम पर पूरा लूटत है। अरे यार, हियाँ आवा। का भा, काहे कन्ना में लिया? ले दोई के काम निपटाई ला यार, लड़का देवी उसमें मतलब बहुत दिक्कत है यार। अरे यार, तू हमका का घूसखोर समझे बाटा का? हाँ? ऐसा हमका घूस कहाँ, 2000 दे तो कॉलोनी तोहार पास करी। मतलब घूस लेते। घूस लेके ना? हाँ, घूस मांगत रहे हमसे। घूस नहीं ले काम का हमसे ऊपर दिया है, उनका दे का है। तोहार जितनी कॉलोनी अब की ये गाँव में पास भई बा, अब जात ही हम सब का सब कॉलोनी रद्द करा देब, ठीक है? प्रधान के नाम पर कलंक है, तोहरे ऊपर स्टे कराओ, तो प्रधानी तक हम रद्द कराई देबे। मारा पूरा गांव छिछवा लेदर करे फैलाए बाटे हियां। यही लायक के प्रधान अरे प्रधान, कुछ ले दे, काम हो जाता है यार। हेलो गाइस, गाइस आप लोग को वीडियो कैसा लगा? आप लोग को वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करिए, शेयर करिए और चैनल को आप लोग ज़रूर, जो लाल बटन है चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन आप लोग दबा दीजिए। और एक बात और आप लोग को बताना चाहता हूँ, पार्ट 1 में हमने प्रधान को दूसरा रखा था, पार्ट 2 में हम प्रधान चेंज किए हैं। अगर ये प्रधान अच्छा काम किए हो तो आप लोग कमेंट करिए, अगर अच्छा काम ना किए हो तो प्रधान पार्ट 3 बनने वाला है, प्रधान जी पार्ट 3 बनने वाला है। उसमें हम लोग उसी प्रधान को लेने वाले हैं जो पहले पार्ट में था। तो आप लोग कमेंट करिए कि कौन सा प्रधान अच्छा है, ये वाला कि वो वाला। जो अच्छा होगा उसी को पार्ट 3 में हम लोग लेने वाले हैं। तो आप लोग चैनल को सब्सक्राइब करिए, लाइक करिए, शेयर करिए, वीडियो और लोग में लिंक उठा के आप लोग डाल दीजिए। इस बार हमारा जो है सब्सक्राइबर 600 होना चाहिए, तो आप लोग सब्सक्राइब करिए और चैनल को। बाय बाय, नेक्स्ट पार्ट में मिलते हैं, प्रधान जी पार्ट 3 में मिलते हैं।